अरे बहिनी, का करी? अरे मार जीजा हो, जीजा। अरे हमहू के रोए ले दा, कब से ई फेंकत बा हमार नाव लइ ले। चुप रहा, तुहका नाई रोवे गावे के बा। काहे, हम मनई न होई का? अच्छा, रोए ला तू। अरे हमार साली रे। ई का हुए? हमरे मेहरारू के पकड़ के रोवत है, छिनरा जीजा साले। कहत है कि मोर साली रे। ससुर, छिनरा के बाप भय बाई। साली, ज्यादा छिनरा छिनरा कहबा ससुरऊ ना, त जवन लात मारब कि मुँह भय माटी खाबा अब्बे। अहीं तहार मेहरारू ना भय बा सरऊ, अबहीं हमार सढ़ुआइनिया बाई। अरे बाप से ज्यादा छिनरा ना हई हम। अब काहे हमरे मेहरारू के लगे रोवत है पकड़ पकड़? हमार साली हुआ तो हम रोब ना ओका पकड़ के, उ जात बा, विदा होत बा। आई मोर साली रे, तू काहे चली जात हऊ? तै ना रोए पतरकी, ना अगर तोर मेकअप छूट जाए ना, तो भैंस की नाई तोर मुँह निकल आए। हाँ बड़की दीदी, यही के नाते तो हम ज्यादा रोवत ना है, आपन आंसू नाई गिरावत है, ऐसे केवल मुँह बाय बाय झूठे झूठे रोए लेत है। हाँ ठीक बा बहिनी, और तोहरे बक्सवा में ना हम एक बंडल तमाकू का पैकेटिया धई देहे हई, एक ठी बिमलो का पैकेट धई देहे हई, और एक ठी बीड़ी का पैकेट धई देहे हई, और चार बोतल दरुइयो धई देहे हई। अपने मेकअप का खास करके ध्यान रखू पतरको, अगर तहर मेकअप छूट तो तहर भैंस नियर मुँह सबके सामने आई जाए। हाँ पतरकी, तंची हमहू तोका पकड़ के रोई लेई। नाई हमार जीजी, तू न रोवा हमका पकड़ के, तू हमका पकड़बू तो तहार पेटवा लड़ जाई हमरे पेटवा मा। अरे मार बड़की दीदी हो, तोरे बिना हम कैसे रहबई हो? रोना, रोना पतरकी, हम समझाई देबे, हम समझाई देब तोरे दुल्हवा का बहिनी, तोका खूब अच्छे तरीके से राखे उ। आए मार जीजा हो। लावा, तंची हमहू रोई लेई पकड़ी पकड़ी। ए साढ़ू, कहाँ तू खसकत है धीरे धीरे? जात हई अपने सढ़ुआइन के पकड़ के रोवे, और कहाँ जात हई? ऐसन बात बा कि अब सेनुर दान होई गबा, अब हमारे मेहरारू आ, ओकरे लगे हिड़क्या ना, ना तो पकड़ के टेंगरी चीर देब कर से। देखा, दुल्हा बना है तो दुल्हा की नाई रहा, दादा बने के कोशिश ना करा हमार। सबसे पहिले हम आए रहन, तू ना आए। देखा, हमहू बताई दिया था तुमका अपने भाषा में कि हमरे मेहरारू के नजदीके तो हिड़क्या ना, ना दुई ठासा मारा तो मुँह भय माटी खाबा अब्बे। लावा, हमहू तंची रोई लेई पकड़ के बढ़िया करी रे। अरे मार पतरकी रे, तोरे बिना हम कैसे रहबे? कैसे रहबे रे मोटकी? हम मर गए हई का? झूठे पंवारा गावत है। ए, सुनत है कद्दू के बप्पा? बोला, का कहत हऊ मोटका? अरे भीतरा पियजिया काट के रखे है, उहे उठाए लावा तो हमरे अखिया के आंसुए नाई गिरत बाटे। अरे तो जब आंसू नाई निकलत बा तो कौने रोभे परी हऊ तू? तुहे का पता दहिजरू के पूत, हमार बहिन विदा होत बा, हम रोइबे ना। बिना पियाज लगाए तोर आंसू हम निकाल सकित है। कैसे निकरे? अब्बे उठाए के चार लाठी सोटियाई तुहका, अब्बे देखा आंसू ही आंसू फाटी परे तोहरे। आंसू के धारे धारे निकरे दोनों आँखी से। अरे हमार पतरकी, देख तोरे जीजा काव काव कहत है। ना रोवा, ना रोवा बड़की जीजी, ना हमहू रोवे लागब तो हमार पूरा मेकअप खराब होई जाए। ए बड़की दीदी, हमरे बक्सवा में सुरतिया और बिमलवा कुल धई दे हऊ, गुटकवा उटकवा। हाँ पतरकी, तोरे बक्सवा में चार बोतल दरुइयो धई दे हई और सुरतियो बिमल कुल के पुड़ी का रख दे हई। और जब तोहरे जीजा जइहे चौथ लइके ना, तो और भेजाई देबे कुल दू दू पुड़ी का। देखा हमार बड़की बहिनी हमका केतना मोहात ही। एक एक बंडल कहे रहेन धरे का, तो तीन तीन, चार चार, पाँच पाँच बंडल कुल धई दे हई। अब ओका रोवे न देइहैं कि हीक भई अपने रोई लिए, पेट भर जाए ओकर रोवत रोवत। तो ये सब चुदुर चुदुर लगाए हैं। ए पतरकी बहिनी, लाई एक गिलास में पानी पीबे, पी ले बहिनी, गटैया सुखाई गए होए रोवत रोवत। नाई बड़की जीजी, हम पानी न पियब, हमार गुटकवा खराब होइ जाए, थूके के परे। नाई पतरकी बहिनी, पी ले पनिया, नाई तो उल्टी उल्टी होए लागे। अच्छा ठीक बा दीदी, लाओ, रुका दीदी, पहिले थूक देई गुटकवा आपन। अरे पतरकी, अपने ऊपर थूक लेत है, तोर सड़िया लहंगवा गंदा होइ जाए रे। बड़की सढ़ुआइन, अपने मनसेधू का समझाई लिया कि हमरे मेहरारू के नजदीक न जइहे रोए गावे, ना त हमार खून उबाल मारे लागे। देखा हो कद्दू के बप्पा, तू ना पकड़ के रोए आया, ना दुल्हा ठाकुर गुस्सात हैं। अरे गुस्साई दो, अरे गुस्साने से हम अपने सढ़ुआइन का पकड़ के रोब छोड़ दिया बा, वो बकलोल हुए सार। देख लिया सढ़ुआइन हमका काव कहत हैं, इनका हरक लिया, आज तो बहुत बुरा होइ जाए आज। अरे हमार छोटकी सढ़ुआइन। देखा सढ़ुआइन, ये मानत ना है, अगर हमरे गुस्सा लाग गए ना तो तोहरे दुआरे के मोहारे के सामने खोद के गाड़ दिया इनका जिंदे, अपना वही समाधि ले लिया। समाधि ला चाहे समाधा ला, जब नाय मानत है तो का करी, हर का बार जना मनिहैं तो। एकर मतलब हमरे मेहरारू से जरूर कौनो इनके लफड़ा रहा, तब या पकड़ पकड़ खूब भेंटत है करिए रे। देखो पतरकी, अगर ई सार तुहका तंचो भर परेशान किहिस ना, तो तुरंते हमरे लगे फोन घुमाऊ, तुरंत। अरे जीजा, हमरे लगे फोन ही नाई ना, का फोन घुमाऊ? ठीक बा, तू टेंशन ना लिहू और ना केहू के तंचो भर डेराऊ। हम हर दूसरे तीसरे दिन आउब तहार हाल चाल लिए। ए ससुर का नाती, हमार घर तहार बपंसी नाई ना, तू हमरे दुआरे रोज दौड़ दौड़ अउबा। कौनो जरूरत नाई ना हमरे दुआरे आवे का। अगर दिखाई पड़ गया ना तो मार के हड्डी पसली तहार तोड़ दियब हम। अरे भैया दुल्हा ठाकुर, काहे इतना गुस्सात है? जब पतरकी जीजा जीजा कह के रोवत बा तो बेचारू न रोवे? तोहरे सबही बहिनी हऊ कि रिश्तेदार के नाम पर कलंक हऊ, हैं? हियाँ मनई आग बरत रहा तो पानी डाल बुताई जाए, और तोहरे सब आगे में पेट्रोल छिड़कती हऊ। एका ससुर का हम जूता ऐसे मुँह देख के ठाढ़े झुराई गएन। साले तो का करे हमार मुँह देखत है, हम कहेन हमार मुँह देखत है। हमारा भाई ना आज तोहरे चक्कर में जेल काटत बा। हमारे चक्कर में तोहर भाई जेल ना काटत बा, तोहरे भाई के चढ़ी रही जुआनी, तो हमार कौन गलती बा? हेला, तो लोटवा पकड़ ला, हमहू तंची रोई लेई बहिनी। बात ऐसन है साली साहिबा कि पहिले हमार विदाई कई दा, ओकरे बाद घर में बैठ के ही रोत रहा पूरा दिन। ए साढ़ू साहेब, अब माहुर खाए मुँह बंद के काहे बैठा है? जाए के हमरे ट्रक पे सामान लदवाई दे सब। कौन सामान लदवाई हो? काहे, कौनो सामान वामान नाई देहे हैं का? देहे हैं ना, एक ठी टंकी बाटे स्टील का, एक ठी थरिया, एक ठी लोटा, एक ठी गिलास, एक ठी चम्मच, एक ठी कटोरी। कहो सढ़ुआइन, ई काव करे रहत गऊ तोहरे सबही? यही के नाते हम ट्रक लइके आए रहन हैं। काहे बिधा ट्रक ला रहा? का हम कहे रहन ट्रक लइके आवा तू? ट्रक ला रहन सामान लदाई के लई जाए के ताई। तीन तो बा सामान, और केतना सामान लेवइया है? थरिया, लोटा, गिलास, चम्मच, कटोरी, एक ठो टंकी, और का चाहत रहा? इतना सामान देहे है साली साहिबा ना, राम जाने कहाँ थई बा, हमरे गड़िया के डीजलवा के पैसवा न निकरे। त ई बतावा कि तुहका कहे के रहा इतना बड़ा ट्रक लइके आवे का? ये तो ठंडी का सीजन हुआ, कम से कम चद्दर, तकिया, रजाई, गद्दा तो एक जोड़ी दे दे तू ओढ़े बिछावे खातिर। हमका दे तू, अपने बहिनिया के तो दे दे तू। का ओढ़ाउब हम पतरकी का, तोहिन बतावा। काहे, तोहरे घर में एक ठी रजाई गद्दा नाई ना? तू दोनों प्राणी दिमकवा से पैदल है का? ऐदर पैदल हम ना जाए, जितना हमार मन कहे उतना हम दे देन, बात खत्म। है। ऐसा करा कि तुरंत के तुरंत विदा करा। एक बात कान खोल के सुन ले दुल्हा ठाकुर, अगर हमरे पतरकी का कौनो दुख पहुँचाया। तो दुख काहे के पहुँचाउब? कौनो हमार दुश्मनी बा का ओसे? एक काम कर मोटकी, चल अब विदाई कराई दे, चल। रुक जा जीजा, अब हम आवत हई 5 मिनट में। जात हई, गाड़ी घोड़ा के देखी थे, कहाँ ठहरा बा, लेके आई थे दुआरे तक, और तो विदाई के इंतजाम कर। चला भैया, अब आज विदाई होइन जाए। अगला पार्ट देखे ताई चैनल का लाइक, सब्सक्राइब और शेयर करा।